का हो बनवारी भइया, राम राम। राम राम। का रे सुखवा, काहे मुँह बनाए है तैं? अरे बनवारी भइया, ना पूछो, का न कौन ससुरवा झूठे गौवा में हल्ला कइ दीस कि सुखे भइया के पर्ची आ है, बोआरी गन्ना बिहान कटइहैं। अरे भइया, सुबेरवा गएन 8 बजे, पूरा खेतवा सब काट काट के सब ओलार दिहे हैं, छिलत रहे। हम गएन, "भइया, ई काव कइ डारे तू सब?" तो बताइन कि कल्हिया हम सुनेन तोहरे पर्ची आ है, बोआरी गन्ना कटइबो। मारिन भइया, हम्मे बिलवाए दीन, अबहीं मिलियो नाहीं चला। बताओ, अब हम गन्ना का करबे? पाँच छह टाली गन्ना रहा, बताओ। हरे राम हो, हरे राम हो, ई धरती पर परलय बहुत जल्दी आई, हम्मे लागत है। काहे से मनई एतना अंधेर करत हैं, बताओ। सुखे बेचारू के चारे पाँच टाली गन्ना रहा, मारिन सब ओलार दीन। हाँ बनवारी भइया, अच्छा हमार तो छोड़ो, अपना काहे मुँह बनाए बैठा हो? का बात है, कुछ बात होइगा का? अरे ना पूछो सुखे भइया, ऐसा है तो हमार अउर उनके बिगाड़ चलत है। कैसे बिगाड़ होइगा? भौजी से पटक के मारा वारा गए हो का? अरे एक दिन ऐसे गुस्साइ गई बाते बात पहिया, कहिस मोबाइल मा रिचार्ज डराइ दियो, और हमरे पैसवे नाहीं रहा। और अब की सरकार राशन देर मा दिहिस का न काहे, और जौन है वह बेच के कुछ गर्ज चल जात रहा रिचार्ज फिचार्ज के, तो अब की राशनवे नाहीं मिला, तो ओकरे में रिचार्जवे नाहीं कराए पाएन पुरबहिया में, तो रिसियाइ के चली गई। अच्छा अच्छा, कहाँ गई? जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई। वाह वाह, वाह वाह। जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई, जब दिल्ली में गया तो वो इटली चली गई। अच्छा। और सोचन लौट के घरे आइ के कि दइ दी आपन जान, और जब लाइट के तार पकड़न तब बिजली चली गई। एक दाईं सिंगार घाट नदियो मा कूद के ट्राई कइ लेते, इतना पानी भरा है, बहत है हरहराइ के। अरे बाप रे बाप, यहीं है मोटकी, सुन तो नाई लिहिस। वोमहे दुई राय नाई है, ये बनवारी भइया, मेहरारून का कान बहुत लंबा होत है। अब जान लियो तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल। बनवारी भइया, हमार गन्नवा सिरजुआए देतो कौनो मेर। मानो हमार कहा ए सुख्या भइया, वही पच्छू बगियवा महिया दियो ओका गाँज, हैं, झुराई जाई और ठंडी आवत है, तापे में बहुत बढ़िया बरी हर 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 हर, और खनवो पानी वही से बन जावा करी, काहे से देखा तो गैसवा के दमवा बहुत महंगाई गया है भइया। अरे बनवारी भइया, हार्ट अटैक पकड़ाए देबो का हमरे? अरे भइया, 1.5 लाख के गन्ना है बाऊ, और झुरवाए के ओका चूल्हा में लगोइबो और ठंडिया में तापे खातिर रखबो। सुखे काका, तो छेदी काका हेरत है, का न का करे? हाँ, हाँ, जाइत है, गए रहन तब भेनवा उनके घरा, कौनो सार हमार गन्नवा कटवाए दिहे है बिना पर्ची के, तो वह गए रहन राय मसौढ़ा लिए, देखी उनके पर्ची पहले आई तो दे देते हैं, वही खरती गए रहन उनके यहाँ, तो आइ गए होइहैं तो हेरत होइहैं। ठीक है, जाइत है भइया। बड़के बप्पा, दुई बात नाहीं जानत हो? ई कौन नया स्टाइल निकारे है रे तैं? पहिले सुनो तब बताओ। पहिला बात तो ई है कि सुखे काका क गन्नवा हमही छेदी काका से कहन ना कि गौवा मा जनाई दियो, बिना पर्ची के काट डारे। काहे से इनहू उन्हें कहिन तोहार पर्ची आई गयो, बेचारे गन्ना कटाई दीन। और कल्हिया हम जब गएन उनके खेतवा में गन्नवा छिले तो कहिन भइया पर्चिया नाहीं आए, जब आधा गन्नवा कटबे तब हम जान पाएन, हम जानी नाहीं पाएन। और सुखवा ससुरा झूठे बताए दीन, तो हमही उन्हें आइडियावा दिहन, हम कहेन तू गौवा में जनाई दियो बिहान कि सुखे के बवरिया गन्नवा कटी। हाँ, देखो राते रात सब काट ढरी है, सुबह में सब गए 4 बजे काट ढारिन पूरा खेतवे उनके। और पहिला बात तो चलो ई हुई है, और दूसर बात जौन इन्हें झूठे कहन नहीं कि छेदी काका तुम्हें हेरत है, झूठे कहन उन्हें जाए के मारा, काहे से कुछ पर्सनल ऐसे बात रहा ना, तो हम कहन सुखवा चला जाए तब हम आपसे बताई। अच्छा अच्छा, कौन पर्सनल बात है बताओ? बड़के बप्पा, बुरा ना मानो तो यार, हमें 20 ठो रुपया दे दियो, कम परत है। 199 रुपये के रिचार्ज डाले रहा फुलगियाना में, तुमसे बताई थे खाली, और केहू ना बतायो। तो 180 रुपया रहा और 20 अगर दे देतो तो 199 का रिचार्ज उनका हो जात, 1 रुपया बच जात, टाफी वाफी हम खाए लेते। कल्लू, काहे यार जले पे नमक छिड़कत हो? कल्हिया हम खुदे लइ गएन, वो सरवा में जौन धनवा नहीं धरा है, कल्हिया खुदे वही में के 10 किलो हम लइ गएन, तो पुरबही हम रिचार्ज किहन है, और यक्को रुपया नहीं बचा है यार। काहे तू इज्जत लेम बाझाओ? इतना ऑडियंस, इतना मनई हमरन का देखत है यार, तो यही सामने सबके ऐसन ऐसन बात बोल देत हो, कहवाए लेत हो कि का बतावें। तोहरे बड़की अम्मा कहूँ जान पौतिन ना कि के धनवा लइ गए है, तो यही सुखवा का बताई देतन सारे का। तब बड़के बप्पा अब्बे तब हम बड़की अम्मा से बताई देब कि तोहार पुरबहा से चक्कर चलत है। तू सरऊ, तू ऐसा नहीं मनबो, चाहे जेबी में रहे चाहे ना रहे, तू मांग लिहो तो तुम्हें चाही। तुम्हें सरऊ नहीं के, हलो लियो 20, अच्छा जाओ। अच्छा अब डोल जाओ, अच्छा अब डोल जाओ आँखें के सामने से, बित्ता भरे खायो नहीं और चले हो आशिकी करे। बड़के बप्पा, तोहरे तो जेबी में चवन्नी नहीं रहत है, आशिकी करत हो पुरबहा से। ओहो, ओहो, अब तू हमार दांत धरबो? काहे, तोहरे हमरे में कुछ अंतर है का? तोहरे हमरे में कुछ बांटा है का? दुई हाथ तोहरे, दुई हाथ हमरे, दुई गोड़ तोहरे, दुई गोड़ हमरे, दुई आँख तोहरे, दुई आँख हमरे। हमरे मेहररुओ दुई ठो हैं, तोहरे? नहीं, यही में खाली हम पीछे हन बड़के बप्पा, लेकिन रुक जाओ साल 2 साल, तोहें वो बराबर होई के देखइबे। ससुरऊ नहीं के। आज मिल तो गई फुलगेना, आज हम इनसे पूछिन लेत है। का हो फुलगेना, कहाँ गए रहे हो? तोहरा देखात नहीं है बड़के बप्पा, बहुत जन के आदत होत है, देखिहैं कि काव करत ही, लेकिन तब वो पूछ लिहैं कि काव करत ही हो फुलगेना। अच्छा अच्छा ठीक है, देखे थे केरा लइके जात ही और का। यह पूछे के रहा कि कलुआ का इतना ना सताओ बेचारे का, देखो 10-10 रुपया, 20-20 रुपया यहर वहर मांग मांग के तब तोहरे में रिचार्ज करावत है। अरे ऐसा यहीं कहूँ आरी बगल होई के बतवाए लिया करो, का फायदा मोबाइल मा रिचार्ज डारे, जब दोनों जने ऐसा अरिये बगलिया रहत हो गाँव मा, तब का फायदा 199 रुपया महीना फेंके का गड़हा मा। आय, काव कहो बड़के बप्पा, रिचार्ज करावत है कलुआ हमरे मा? हाँ, सुबेरवो आए रहा हमरे लगा, रुआवत रहा, 20 रुपया कम परत रहा, तो हमसे मांग के लेके गए है। बड़के बप्पा, मिले कल्लू तब हम उनसे पूछी, सही बात तो ये है ना बड़के बप्पा कि हमरे मोबाइलिया नहीं है। और दूसर चीज ये जान लियो, हमें केहू से बतुआए के रहत, केहू सखी सहेली से मने, तो हम अपने बप्पा के मोबाइल से बतुआ ली थे। और आज मिले कल्लू तो हम पूछी उनसे कि तू रिचार्जवा केकरे में डारत हो? अरे हो लियो, लागत है काम गड़बड़ाई जाई का। अब बड़के बप्पा पूछिहैं तो कवन बहाना मारी, सोच ली, सोच ली, सोच ली। हाँ, आई गए दिमाग में आइडिया, दिमाग के बत्ती जल गए हमरे। हे कलुआ हे, हियाँ आओ, हियाँ आओ तै। का भे बड़के बप्पा? ई बताओ, तै हमसे पैसवा लई गए मांग के सुबेरवा, कहे कि फुलगेना में रिचार्ज करावे के है, और फुलगेनवा सबही हम पूछन, कहा थी कुछ नहीं रिचार्ज चार्ज, कहा थी हमरे मोबाइलिए नहीं है, तो रिचार्ज के में कराइब? तै बताओ पैसा कहाँ जात है तोर, कौने तरंग में जात है, बताओ। बड़के बप्पा, मामा के मोबाइलिया से मौसी सुबेरवा फोन कीन, तो हमसे बतियानिन, तो कहिन कि भैया, तोरे बड़के बप्पा के लगा फोन करबे रहन, लेकिन मोबाइलिया में रिचार्ज नहीं रहा। तो हम सोचन कि अच्छा, बहुत दिन बाद बड़के बप्पा के याद किहिन है, तो लाओ रिचार्जवे डराए दी, कम से कम यह लायक तो हम हइया हन। तो वही खत्ती पैसवा इकट्ठा करत रहे, तो 20 कम परत रहा, तो तुमसे ले लिहन रहा। अच्छा, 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 अरे तो पहिले वही लागे बताए होते ससुर, बे तहूँ लड़िका हव, अपने लगे जौन धरे रहे 180, उहो फूँक धारे। हलो, तो हमसे ले लो, का है, लड़िका हव भाई, अपने लगते रिचार्ज चार्ज ना डरावा करो, मौसी वौसी में यहाँ। गजब। हाँ, हलो, तू हमसे पैसा ले लो, ये बताओ फोनवा कब करिहें? फोनवा अब 7 बजे जब गौधरिया हो जाए तब करिहें। चला जाओ बगियावा में, पूरब बगियावा में कोनो खरही वरही बढ़िया से बैठा रहो, नहीं घरा रहबो तो बड़की अम्मा रहिहें तो डिस्टर्ब होइहें और पूछिहें कैसे बतुआत हो। जाओ बप्पा। हाँ, हाँ, जाइत है। अच्छा ठीक है, अब जा तहूँ जा, घरे चला जा, संझा होइ गए है। भैया, बाबू, बहिनी लोग, हमार वीडियो आप लोग का कैसा लागत है, कमेंट करके जरूर बतावें। और जे लोग चैनल सब्सक्राइब ना किए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। चैनल का नाम तो जानते हो आप लोग, रियांशी कार्टून।